अरे का रोवत हो रे? का होई गे रे? अरे धर, अरे बापा। अरे रे, रे, का भ रे, का भ रे? हैं? अरे बोलबी का भा, कैसे रोवत है ते भोकार छोड़ के? सब राखी बांधे जात ही ना भाई, हम ना आएंगे। अरे तैसे रोके के हो तै ना आइ गए। हम कब से तैयार हो बैठे हो, घंटा से। हमसे ढेर तैयार होत हैं, हमसे ज्यादा सुंदर लगी है। अरे भोसड़िया वाला बा कहाँ, पहले ई बताओ तै। घर में तैयार होत हैं, हमसे ढेर ओ सासू मेहरारू बहन, हमरे पतोही का, अरे टुक, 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 बच्ची। हमसे ढेर सुंदर लगी है हमरे घरे। रहुता, रहुता, सास के बतावा, ठीक की जाओ। साड़ी दिलाऊंगा, झुमका दिलाऊंगा, तेरी कसम, कसम से। बुजरऊ कहे, खोखी दवाई 10 दिन से ना लियावत है, साड़ी लियाऊंगा, झुमका लियाऊंगा। जा सारे जल्दी से मेहरारू के अपने लिया के ओकरे नइहरे। बाऊ गाना गावत रहे, देव थोड़ू ने। गाना बहे तोहरे गणिया में हम डाल के ना सरबसिंग कइ देब। नहीं कैसे और तैयार हो जी? अरे जो वहाँ वो बैठी बा बेचारी। ससुरारी जब बाऊ ऐसे तो बढ़िया तैयार हो जब ना ससुरारी जाते ने। अरे सारे तनका ओसे धीमा ही रहा कर, ओकर इज्जतिया घट जाए ससुर में ना। जा बाऊ, तोसे कुछ न बताइब हम। हाँ, हमरे पतोही ससुर अगर देख कर करा तू तन। कुकुर जब जाने का रोवत है? चुप! अरे हे भोसड़िया वाले हे, अब हाँ चाप दे कटैया मर जाबे। कैसे पतोहिया का चुप चुप कराए है, रोवत एक तो खुदे बेचारी चुप रहो पतोह, चुप हमरे रहा। लगे राखी ना बाटे। आई, आई ससुर हमरे पतोह के। ओ बाबू, रखिया यहाँ मिली, बजरिया मिली, बजरिया में रास्ता में ले लेते अरे तो जाके। ठीक से यही सारे बोल रहे, बजरिया मिले तो काहे के डांटत है? पूछा थे का भला कुकुर दौड़ा, बताइता ना, खाली करे इनका अब एके बस। यहाँ बैठी है, कुकुर ससुर कहाँ दौड़ाई ले? ना, हमें भैया के लगे जाए बाटे। अरे, चुप, चुप, सब चुप। चली गई ना, अभी तक हम ना आए गए। अरे, तो राम, जात है लिया के ना। जात है न, करे है। तै सारे हमरे लायक है, केहू दूसरे करे। ई बताओ, ई बेचारी काहे इतना सितम डहात रहते के रुपड़ा? 1 घंटा लेट पहुंचन कर माई नांग मड़ी नहीं ले लेइहैं। ते काम कर, हले ससुर पैसा, पैसा, पैसा सारे भरा कमाए काहे के कहाँ से पैसा देब? ए बटोहू, हाँ। तू जा। ठीक बा, एके लिया सारे के जा, कौनो दिक्कत रहे खालू फोन कर दू, बाबू हमें ई परेशानी बा, बाबू चड्ढी नाड़ा न बान्हे रहिए, तब तोहरे लगे पहुँच जइहे बिटिया, एकदम टेंशन जुल लू। जा, जा रे, जा, जा और सारे। रोएले बाबू समनमा। अरे जा, चल बाबू, कल अरे जा। जा, जा, मेलवा अगर लगे कुछ लेते आओ। अरे ससुर भाग रे, पीढ़ा कहीं मारा बब्बे चलते हैं। जा पटोहू जा, जलेबी ले टाउटन का 1 किलो। हमारे पटोही मतिन भाई केहू पतो न होए। बड़ी बेचारी सुकुवार बा, बहुत मानी ठोके। हमरे पटोहू के यार का बताई। जा बिटिया जा, जलेबी लेते आऊ। ससुरारी जाए खड़ा भा साइकिल को अच्छी। बस करा, हीरो होंडा ना हो जाए। चला। हीरो होंडा हो चाहे साइकिल, तोहार बाप ना दे। ज्यादा बकवास हमें पसंद ना हो, समझी? अच्छा चला जल्दी से, हमसे नौटंकी जिन बतिया। पूछ ले भाई, देख गंदा है ना, तो चलत। चल अच्छा, आगे बैठ, पीछे? पीछे। बैठ, बैठ, बैठ। चला। खाली ना देखम पतील, खाए खाए एकदम जब मोटाइल बा। अरे त खाली देखम पतील है का? हाँ, ये खावा खियावत कम हन लगल है। सारो बेला। अरे बता, तोरे घर में डाँड़ा मेड़ जाए वाला रास्ता, कौन रास्ता ना हाईवे पे? ना तो रोड छपवाई दे ना। बस चुपचाप चला, हमार दिमाग जिन खराब करे। का तो रोड छपवाई दे। साइकिल लाओ, जो डरवावत रहते हैं। ए करे हो। साइकिल ले चल, जितने राखी बनाई मिली, हम्मा दे दू, बता दे, मैं नहीं मती। मैं छोड़ के चल जाई वहीं। अरे साइकिलिया का इतना जाम चलत है रे। हम का जानी? उतर, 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 देखी साइकिलिया का भल है। ठीक, पंचर हुई। ये कह रही तो सब्जी पूरी खाए के मत चल, सब्जी पूरी खाए के आइल है, पंचर कर दी साइकिल। हाँ, तो हमारे घर नजदीक आएगा, जाके बनवा ली, हम जाते बस। रुका, सियार हरियान खाई जइहन तोहन 2 मिनट में। बढ़ा चला आवा। ए, बैगवा ले ले, बैगवा, बैगवा रे। लेके आवा, जात बान्हे है ना। सुना ना, ना, मन का तो मारी, मुँह फूट दे, खून दी का मुँह कर। बहुत ढेर बोलत है। ढेर ना बोलत। हमार मुँह खून बना, त ई साइकिल के डंडा उखाड़ा, मुँह भर देबे, जाने कि नहीं? बैगवा ले ले, मनई। चुपचाप मनई कि नहीं, तू चला आवा, अब मान नहीं रहा है। जा तो नैहरवा खाना देई, लियाई लतकी पारी तू। खाली ने अपने बाऊ के चक्कर में लेके आए के लिया ले ना, मेहरारू ना जीव कबाहट गई। तब कर मेहरारू कितना प्यार से रहले, हमार मेहरारू बता थी, कुछ कहे ना सुने से लगी फिर चिल्लाए। अरे, घरा क्यों देखात ना आइने? भैया, ए भैया। अरे बहिनी, आई गइन का? एक साल के बाद आए हैं बहिनी हमार, चली त तनी देखी त। भैया, ए भाई। हाँ, बहिनी। अरे भैया, पाला जी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कैसे चले हो? बस साइकिल से चली आए हैं। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। राखी बांध। अरे भाई, हम ये है ही, हम देखता अकेले। अरे, तोहे के बोलाए से? ना समझा देते भैया का, कैसे बोला, समझा दे, बता देती है। अब बता जाती। अरे। जाइए अकेले अपने। नहीं भैया, काहे या मजाक करत रहे भैया, बैठा चला। ई कौनो मजाक है, करावे वाली कौनो चीज है, मजाक तू करा, ऐसे मजाक कई जाला? अब बताओ तू कैसे, अब बताओ कैसे कई जात है? अरे भैया, जाए दे ना। अरे, हमरे घरे के रिश्तेदार हन, काहे के जाए दे? मतलब रिश्तेदार के घरे वाला कैसे बोलबे, बेइज्जत करबे हमें? कहाँ बेइज्जत करत हन? तू बहुत ज्यादा स्मार्ट बनता है, जाना कि नहीं? तो फिर बोले लगे, तोहरा कमी रहे। का हम बोले हैं, हाँ? अरे बनी, जाए दे। का जाए दे? देखत नहीं है कैसे बोलत है? कैसे बोले है रे, कैसे बोले है? देख, तोरी रिश्तेदारी बुला के हमार दिमाग मत खराब कर, दिमाग खराब कर देती। अच्छा, तार दिमाग खराब होता? तोरे दिमाग को बाटे और बटबो की ये तो घुटना में बा। ए चंपा, देख, बहुत हो गया अब। कसम बता दे, बहुत बुरा हो जीबे है। अरे, रिश्तेदार थमा रहा वहीं। हाँ, रिश्तेदार, रिश्तेदार कह के हम इज्जत के हमारे तुका कह दे, मारा समाज थप्पड़, गली में जाके हाथ जोड़ा। ना, ये कोनो वैसन बात ना हा, हमार ते रिश्तेदार हा ना। ए भैया, और हे, बहुत होइए, अब तू चला भैया, राखी बनवा। चल, चल बड़ी, चल, चल। जलेबी लिया हो रस्ता। आवा, चला, खियावत है। आवा भैया, आवा, चलो। चलो भैया। बैठा, बैठा, यहीं बैठा, का दरवाजा खोलता, बैठा। यहीं हम बांध दे, फिर चलो। चढ़ जा कपड़वा पे ना। पहले बता दे, चढ़ा। हर बगी नहीं। कहीं के कपड़ा चढ़े ने? और भैया। पूछत ना है, इतना बड़ा राखी कहाँ से खरीदे? का पूछी? ऑनलाइन मंगाए रहे, तुम्हें बता जाना। हे भैया हो। हाँ। हम जात ही ना अपने सहेली से मिले, ठीक बा? मिले जात हो? हाँ, तो आराम जल्दी से आओ। हाँ। सुन, सुन, मैं मालूम था कहाँ जात ही। भैया, जल्दी सहेली से मिले जात ही, सहेला से रे? हमरे सामने बत्तीसी दिखाओ जिन, शांति से मेहमान सुन, तास मत बोल। अरे भाई, यहाँ आवा भाई, रिश्तेदार बैठा, आवा यार, बैठा, काहे मेरे बस झगड़ा करता है? का यार, वो तो मैं बेइज्जत कर दे है। ये बात कहता बैठा। नहीं, बैठा, बैठा। बैठा, बैठा के परेशान कर दे है। वो कहते तुम्हें के बुला रहा, न के बुलाए रहा। देखी कहाँ है नो। अरे, केकर फोन आवत है? तई उठाए देखी केकर ह। हेलो। का हो करेजा, का करत है? करेजा वरेजा छोड़ा, पहले बताओ तू हऊ कौन? चिन्हत नाहीं है, चंपा है। अरे चंपा, तू कहाँ चली गई रहलो? इतना दिन बाद फोन करत हू हम्मे। चली ओली नाहीं गई, तनी समनवा हमके देखा। समनवा? देखी तनी त। अरे बप्पा रे। अब तकबे कबे, जल्दी से यहाँ बा। हाँ, हाँ, हम तुरंत आवत ही। अरे हमार चंपा। रुका। इतना दिन तक नाहीं आया चंपा। ऐसा ना हो चंपा, जब से तू नैहरे गल रहू, हमें तोके बहुत याद आवत रहा। तब तू हमें काहे फोन ना किया? हमारी याद ना आवत रही? ऐसन बात ना हो चंपा, तू पहले यहाँ आवा। यहाँ आवा पहले तू, यहाँ आवा चंपा, पहले यहाँ आवा, बैठा। हमें मालूम बा, यहीं बैठत रहे। यहाँ बैठा पहले। और बतावा चंपा, आज तो बहुत तू झकास लगत हो एकदम। पहिले ना लागत रहे। नाही चंपा, ऐसन कौनो बात ना है, तू पहिले से ये समय बहुत ज्यादा निक लगत हऊ। अच्छा, बहुत बढ़िया मजाक करता है। नाही, हम मजाक ना करत हई, सच्चो बतावत हई। बक। बक। ए रिश्तेदार। हाँ। हमरे पेशाब कइके आवत है ना। जा, अच्छा। देखा, बुरा मत माने। पेशाब करे जात हो? हाँ। और कुछ करे जात? ना, कुछ ना, पेशाब करे जात। बहुत तगड़ा लगल है। जल्दी आ। हाँ, जल्दी से आई। यह सैंडलिया के निसनवा परल जौन हम देवाए रहे, ये हरा गइल है। अच्छा, ई सहेली सन मिलत है ना, बहन न खूनी ला। हमसे बहुत प्यार करते हैं। हम बहुत प्यार कहले। बैठ, बैठ। अरे। अरे यार, सुन ले, तू आई हुई है? राखी बांधे आइल हो? एने छोड़ा रे। अरे, का? राखी बांधे आइल हो ते? डंडवा लिया रख ते? राखी बांधे आइल हो? नहीं, सहेला से मिले आए रहे। तै यहीं रहबी, अब तोका छोड़ छाड़ देब, तोका ना रखब हम। नहीं। दबा दी, मरी जाबू, भात दबाई। जा ठीक है। तेरे भाई जाके गोद देखी, तोके रखब ना, खत्म कहानी। घरों से गए, बाहरों से गए, सब जगह से हमारा एक उल्लास हो रहा था। 30 लाख। ए भैया, भाई साहब, नीचे आवा। हम जाती घरे, अपने बहिनी रखे रहने हैं, अपने बहिनी। हाँ, चल भाई। तू यहीं रह, तोसे हमार पेट भर गया हो, अब तू यहीं रहा। नहीं, हम आओ चल भाई। जरूरी ना तो ना रह जाब हम। नहीं, हम चल भाई। देखाओ मत आँखी सामने में, खूनब बहन तो है। खून ला, लेकिन चल भाई। खून ना ले। अरे। चल भाई। ए, समझा लेल नहीं, इन्ना लेवे ना जाब हम। हम आओ चल गले भाई। सहेली से मिल के आवत ही। हम आओ चल भाई। सहेली से मिलत ही। जा सहेली से मिला, सहेली तुम्हारा रखी, हम ना रखब। हम आओ चल भाई। तोरा कथी से गिरिया ना, फिर मारब। हम आओ चल भाई, कहाँ था? हट, हट। हम आओ चल भाई।